बड़के पप्पा, ई सब का होत बे यार? हाँ, ई बेहन ओहन जौन है, ई रोडवा पे का छिड़कवावता, हाँ? ई रस्ता है जाए के। रस्ता? कहाँ बा बे रस्ता? हाँ? आन्हर हा का? देखात बा तोका? हाँ? 5 साल से ज्यादा होइ गवा, हाँ? जिंदगी बीत गई। रस्ता कहाँ पे है? अरे हम पचे यहीं की आवत जाए थे। आवत जात है वो ठीक बा, लेकिन रस्ता कहाँ बा? हाँ? अरे यार बड़के पप्पा, काहे पहेली बुझवाता है? ये रस्तवे तो है ना, लेकिन जब बारिश होत है रस्ता तो गायब हो जाता है, रस्ता बा कहाँ? हमरे समझ में नहीं आवत। यही तो कही थी ससुरो, चार अक्षर पढ़ लिख लिए होता, हाँ, हर बार 10वीं में फेल हो जाता, हाँ। लगा रे, लगा रे, ए झिनकू माई, मोटकी, लगा, धान लगा, धान लगाओ कि धान लगाई दे पूरा, हाँ। तब जाके सरकारी अधिकारी, प्रधान, हाँ, बीडीओ, ब्लॉक प्रमुख, सेक्रेटरी, ई जौन निपोरा 62 हैं, आड़ा बाड़ा, सारेन के जितने हैं, हाँ, रिश्वतखोर अधिकारी, तब सबके समझ में आई। हाँ, समझ गए, समझ गए। का समझ गए हो? यह अब खेते में नाई, सड़की पे धान लगाए के करोड़पति बनबा। मारब जौन तमाचा ना, हाँ, बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर न मिली। कौनो बात नहीं बा। गगौरे के पटेल, सौरहा के दयाराम, दुन्नो जने यहाँ फुल डॉक्टर, समझो, अपने अपने गाँव में दवाई कराए ले। लेकिन एकरे पहिले बड़के पप्पा तू आपन इलाज करावा। नाश्ते में पागल ओगल खा लिया हो का? रोडे पे के धान लगावत है। रोड बा कहाँ बे? रोड होते ही तो खड़ंजा ना बन जात, आरसीसी ना बन जात। अरे, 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 ई बात है, अब समझ पाए। हाँ, तो अनपढ़ मनई इहे होई। हाँ, अनपढ़ होए से कौनो नहीं बा, तोहरे साथे रही ना, एकरे वजह से दिमाग थोड़ा ढीला बा। तोर दिमाग ढीला नहीं, खुला बा, कामे नहीं करत। अरे, प्रधनवा लगे गए नहीं रहे हो, हाँ? गए रहे प्रधनवा लगे, और जौन पलटू प्रधनवा बा, उ सारा कहत बाटे कि अब प्रधानी उधानी हमरे हाथे में नहीं बा, हाँ, अब ना बन पाई। अरे तो तुहूँ ऐसे टेटाई के गा होबा, बोले होबे, प्रेम से जाए के रहन, बैठे के रहन, हाँ, उनके सामने प्रेम से राम जोहारी करे के रहन, हाल चाल पूछे के रहन, फिर दुख प्रकट करता। का दुख प्रकट करी बे? हाँ, कौन पीड़ित है का? हाँ, सतावा गवा है का? हाँ, और नहीं तो का? अरे तनी हाल चाल लेते, तनी बढ़िया से मिलाए के तब बात करते हो। प्रधान जी बहुत कीचा काची होई गवा बाटे, एकदम दुख में भाव विभोर होई के, अगर आँस ना गिराई तो पानी लगा लो एकदम आँखी में, रोई के प्रधान के गोड़ पकड़ के बोलो कि हम मर जाबै, आपै के सहारा है, आप ही देता दानी हैं, आप ही करता धरता हैं, आप ही सहारा हैं और हम बेसहारा है। खड़ंजा बिछवाई दो, आवे जावे के बहुत दिक्कत बा, परेशानी बा। का बे, तई का चाहत है कि हम ओकरे सारे के गोड़े में गिरी, ई सब दुखड़ा रोई? अबे हम लोग अपन हक मांगत है, अधिकार मांगत है। अरे तो अपन काम निकलवावे बरे कुछ करे पड़त है। चलत ही खेते घूमे, अब बढ़िया से ढाबा पे चाय पियब, अब होई आराम। आराम है हराम। कौन है बे? हाँ, तोका पता नहीं प्रधान के पावर के मालूम? हाँ, सामने आके बोल। प्रधान जी नमस्कार। नमस्कार गवा तोहार तेल ले। पहले ये बताओ, इतनी चिंता भरी, इतना असमंजस से काहे बोले? तहीं बोले ना। जी जी जरूर प्रधान जी। हमरे खुशियों में, हाँ, ये भेंट आवे पर काहे आ जाते बे? प्रधान जी, बहुत बुरी खबर है तोहरे लिए। अबे तई आई गई है, बहुत बुरा है। देखो हमका चाहे जौन बोल दो, हम आपके प्रधानी बरे हमेशा जीव जान लगाई देई थी। हाँ, प्राण जाए लेकिन आपके प्रधानी ना जाए, समझो कि ना? अरे यार, तोरे एक वोटे से का हो जाए, समझो? अरे सुनो, जौन बनवारी के घरे कहती उ रोड निकरी रही ना, न तो आप उ खड़ंजा करवाएन, न ओका आरसीसी करावाएन, न पीसीसी कराएन, न एमसीसी कराएन, हाँ? अबे जानबूझ के नहीं करवाए, सब करवाई दे तो ओटिया के दे, यही लालच में तो ओटिया देही अब की बार। हाँ, तो उ रस्तवा बंद होए वाला बा। अबे केकरे अंदर इतना अधिकार है, कानून हाथ में लेके अधिकार केहू के ना बा, समझे कि ना बा? पुलिस बुलाओ ना पिटवा देबे, समझे कि नहीं? हाँ, रस्ता ऐसे केहू बंद कर दी? अरे बंद होइ गया, बेहन छिटात बा, हुआं बेहन लागी, काहे कि हुआं किचड़ा होइ जात है ना, पानी बुड़ जात है। अब की बार वहाँ धान लागत बा। का बात करत है? सही बात करत है। आँखों देखा, दृष्ट देखे, और लाइव टेलीकास्ट देखे को ना, चले हमरे साथे। चल, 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 चल। अबे यार, ई बनवरिया ना, कभू हमका जिए नहीं देते, समझे ना? हमेशा एक न एक उखोनू बढ़ाए रहत है। चल तो। अरे, कहत ही, रोज बनवारी खिए जात रहे, तो बनवारी के मेहरारू के भौजी भौजी कह के तनी उनकर बखान कइ देई, अब बनवारी के बुराई कइ देई। तो जा कर ना, के रोके बा? तो वहाँ चाह पकौड़ी मिल जात रहन, तो आज तो मिला नहीं। प्रधान जी, हम कहे थे अपने खिया से, आप खिया फ्रिज बा त एक बोतल ठंडा पानी पियाई देते हो, हाँ, कुछ नाश्ता पानी। अबे तोका पता ही नहीं बाटे, घरे में केहू बा नहीं, हम ही अकेले हई। मेहरारू खुदे चली गई बा छोड़ के हमका नैहरे, हाँ, कई साल होइ गया, आउबे नहीं भई। अच्छा अच्छा, अरे कुछ भी हो खियाई देते हो। अरे पहले चल यार, लफड़ा होइ गया बा। एक नंबर के कंजूस प्रधान है। ए बनवारी, ए, ई का तमाशा मचा बा, हाँ, रोड पे? ई रोड पे? कौन सा रोड पे? हम तो खेते में ही। देखो प्रधान जी, देखा तो एका ड्रामा। देखो, ई तमाशा बंद करो। हाँ, जाओ घरे दुआरे। हाँ, आराम करो, समझे कि नहीं? हाँ, अरे यार, रास्ता है आवे जाए के गाँव के लोगन के, उनका तकलीफ होई। हाँ, तो हमरे दुआर खनरही, हमरे जीव छकी, समझो कि नहीं? हाँ, चलो भैया निकलो, ये सब हटा भैया। हाँ बनवारी, प्रेम से बोला तो का हटा दो। काहे हटा ले? प्रधान, ए प्रधान जी, कुछ करो यार, नहीं बवाल हो जाए। ए बनवारी, ए, देखो, ये जौन उद्दुक बुद्दुक बा ना, एका लाई के 9 2 13 हो जाओ। प्रधान जी, 9 2 11 होत है। चुप रहो बे, गणित कमजोर बा। देखो, ये सरकारी संपत्ति है, हाँ, ये रोड है, हाँ, सड़क है, हाँ, यहाँ ये तमाशा मत बनाओ, हाँ, ये सब फटा लेके निकलो घरे, समझो, शांति से रहो, नहीं तो अब्बा ही पुलिस कह देब ना, हाँ, पुलिस वाले के फोन कह देब, जिला अधिकारी के फोन कह देब, केहू के भी, तो जौन है ना, आई कुत्ता पकड़े वाली गाड़ी, तो ओका भर के सीधा आगरा पागल खाने में ले जाई, समझो कि नहीं? हाँ, कई बेरी बात समझा दिया, समझत नहीं है तू। कुत्तों वाली गाड़ी के जरूरत, आवश्यकता हमें ना है प्रधान, तोहका है, समझे कि नहीं? पहले तू साबित करो कि ये रोड है। साबित करे का? है ही है, नक्शे में बा। अब वहीं गूगल मैप चालू करो, हमें बाटे। हाँ, जब बाटे, हाँ, खाली कागजवे पे रोडवा बा। हाँ, बताओ, रियल लाइफ में तो है ही नहीं बा, निजी जिंदगी में तो है ही नहीं बा। हाँ, बताओ, पूरा गांव बुलाओ, अब मजा आई। तुम यहीं रुको। ए कलुआ, पूरे गांव के बुला के ले आओ। प्रधान कहत है रोड है, पूरा गांव गरियावत है, जे इधर से जात है, छटक छटक के गिरत है। ना साइकिल जात बा, ना पैदल जात बा, ना दुपहिया जात बा, खाली ट्रैक्टर से मनई जा सकत बा, ट्रैक्टर लेके। हाँ, जेकरे पास ट्रैक्टर ना हो पर, यहाँ गांव में गिना चुना दुइ तीन ठे ट्रैक्टर आए बस। हाँ, का हर मनई के ट्रैक्टर से पार करत रही? अरे झिनकू के बप्पा, का कहत है? हम जाई कि तोहर यहीं खड़ी होई के हम प्रवचन सुनी? हे, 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 राम प्रसाद के माई, ढेर के तीन पाँच जिन करा, समझे कि नाई? हाँ, ए रास्ता का मामला है, हमका का, हम तो कौनो के बच के निकल लेब। तुहिन यहाँ, तू तनी से छटक जाबे ना, तो हेंगाई देबू, हेंगाई। हाँ, तोहन के ज्यादा चिंता रहत है। हाँ, आई प्रधनमा के घुमाए फेरे मत आओ, आ धान लगाओ फटाफट, समझो? हाँ, जैसे होए वैसे हल्का सा माटी में, केंचा में धान गाड़ देओ। हाँ, आज इनका पता चली, समझे कि ना, पूरा जिला हिलाई देबै। जिला हिलावे के बात करत है इन्हीं, हाँ? और तो कुछ हिलाइन नहीं पौतेन। ए, ए बनवारी, ये दुब बुद्दुक लेके निकलो यहाँ से। देखा था प्रधान जी, अपना तो झूरे खड़ा है, हाँ? हमरे भौजी के जौन है केहचा में उतारे हैं, इतनी निक भौजाई, इतनी सुंदर, सुशील, कर्मठ, गुणवान। कहत है सरकार अगर हमका, हाँ, एक दो खून माफ कर दे ना, हाँ, तो सारे सुखवा सबसे पहले हम तोरे खून करब, मर्डर करब, सारे एकदम वध करब, वध, समझे? हाँ, काहे कि तहीं तीन पाँच करे है, तबहीं तहीं जौन है के देखे है, हाँ, तहीं प्रधानवा के लई आए है। प्रधान जी, एकर कार्रवाई आगे करो, चलो, ऐसे न मनही। ना मानब बे, का खुसुर पुसुर कहता है? सारे नहीं ते, तोहरे हिम्मत होए तो सामने बोल, खुसुर पुसुर कहता है? चमचा है सारे, चमचा प्रधान के। जा, ए प्रधान, जवन उपारे खो जा, उपार लो, जाओ, चला जा, नहीं कि चौम लथार लथार के मारब, जनता नाई, बनवारी नाम बा। नरिया नरिया गलत फाड़ा, हम जाते हैं, समझे कि नहीं? हाँ, तो अब तोहरे ऊपर कानूनी कार्रवाई होई। हाँ भौजी, तोहरे ऊपर बड़ा दया आवत बा, तू चली जा यहाँ से। हाँ, नहीं घामेन में करिया हो जाबू। सुखे भैया केतना बढ़िया मनई है निया, हमार केतना ख्याल रखत ही नी, देखत है, हाँ? और केहू तो हमार कुछ पड़ी नहीं बा। ए, ऐसा है तो जा तहूँ, हाँ, हम यही लड़ाई अकेले लड़ लेब, समझे कि नहीं? इनकलाब जिंदाबाद, प्रधान गांव छोड़ो। है देखा, है देखा, सही चली गई। हाँ, देखे, मुड़वा पे गोड़वा रख के जाबे का? हाँ, बनवारी कहाँ कहाँ मोर्चा संभाले ही?